पंचौ राम राम। आजकल के लड़िका कैसे हैं, कविता सुना। अब हमरौ जियब भवा दूभर, अब हमरौ जियब भवा दूभर। दुइ ठे बिटिया भइन हमरे तब्बे ऑपरेशन करवावा। दुइ ठे बिटिया भइन हमरे तब्बे ऑपरेशन करवावा। ई तिसरा बेटवा कैसे भ, त हम गाँव भरे के गरियावा। पाल पोस के बड़ा किहा, त प्राइमरी से छठई सतई में, अठई नवई कैसौ मैसौ फँस गवा मामिला दसई में। हिंदी में ऊ माशा अल्लाह, हिंदी में ऊ माशा अल्लाह, इंग्लिश में गौर गणेश रहइ, मम्मी आता, पापा जाती, और सारस के सुरसा पढ़ा करइ। 4-5 साल ऊ फेल भवा, 4-5 साल ऊ फेल भवा, नकलई से पास किहेस इंटर। बस एतनेन में बौराइ गवा, लिखइ लगा ऊ लव लेटर। गुटखा, सुरती, सिगरेट, पान, संझा की 100-100 ग्राम लहइ, आ दुइ चार लुहेड़ा लइ घूमइ, दमरू भर के न काम करइ। न पढ़ई लिखई में मन लागइ, न चिंता खेती बारी के। आ जे 8 बजे जगाइ देइ, त काटइ दौड़इ महतारी के। झौहाइ के हमका अस घिउरई, झौहाइ के हमका अस घिउरई कि अब कटहा कुकुर धरे पोंगर, अब हमरो जियब भवा दूभर, अब हमरो जियब भवा दूभर। एक दिन खूब दिन चढ़ियाए रहा, एक दिन खूब दिन चढ़ियाए रहा, हम कहा अबा न उठबा का? त खटियई पर से गोर्राई कहेस, भिनसरहा तो कुछ सुनबे का? अरे हम कहा बोझ बन्हवाइ लेबे, गोहूँ कब्बे से हई कटा? त कहेस कि आज उहई करबई बा, कब्बे से तोहका जवन घटा। त गट्टा अस आँखी निकरि आइ, चभुआइ के दाब दिहे ढोकर, अब हमरो जियब भवा दूभर, अब हमरो जियब भवा दूभर। ऊ कहेस कि सूट सियाउब हम, ऊ कहेस कि सूट सियाउब हम, रुपया हमका द 10,000। त हम कहा कि दुइ ठे धरे हय, त का ओका नौबे अचार? ऊ कहेस कि तोहरे अनसेवर बोलबे पर अब रोमो सुलगत बा हमार। त फिर कहेस नवा कट निकरा बाटइ, ऊ दुन्नो होइ गया बेकार। हम कहा कि एकर ई मतलब घूरे में देबे पवार। त कहा रहा रोवे सुलगत, अब देहो भर के भई अंगार। त घस घस करिहाँए पे मलपटे चट चट दिहे चार। और बज गए कुंजी छोड़ लिहेस, जूता से मार मार ठोकर। अब हमरो जियब भवा दूभर, अब हमरो जियब भवा दूभर। एक दिना जुआ ऊ हारि गवा, एक दिना जुआ ऊ हारि गवा, एक जने से लई पैसा उधार। आ हम इहौ सुना कि लौटा दिहे सब, रहा कर्ज कइयौ हजार। कइयौ ठे कपड़ौ बनवाएस, खूब उड़ई जमई, घूमई बजार। अब फूल करेजा गा हमरौ, लइ आइ सबेरमई नई कार। तब सोचा रकम कहाँ पाएस, के दिहेस और के हित मित। आ सोचतई सोचत खोला बाकस, त हम चारौ खाना भए चित। गायब महतारी के गहना, हमरे ससुरारी के मोहर, अब हमरो जियब भवा दूभर, अब हमरो जियब भवा दूभर। ऊ कहेस लेब मोटरसाइकिल, कर्जा ल सेठ भगवती से। त हम कहा किडनैप करब, लौटाउब उन्हें फिरौती से। त ऊ कहइ बाज तू न अउबे, अनसेवरे और भड़ौती से। त हम कहा कि अपने जिम्मा पर जा लइ ले कतौ नतैती से। त ऊ कहइ ये गहनी कुल गल्ला दइ दिहे बेच के चैती से। हम कहा साल भर का खाबे चोरी और डकैती से। तौन गरियौतै दौड़ा कहइ तोन आदत छुटी बकैती से। जब तक दुइ एक जन न आएन एह कैती से, वह कैती से, तब तक ऊ हमका अस काँड़ेस कि काँड़ के काल लिहे चोकर। अब हमरो जियब भवा दूभर, अब हमरो जियब भवा दूभर। लिखा बा मरे पे बेटवा बिन के बाप मुक्ति दिलवाए। ई श्रवण कुमार हमका कौनो दिन जीते सरगे पहुँचाए। औलाद के मुँह देखै खातिर मनई लाखन जब जोग करई, आ जेकरे जनमई अइसन सपूत सुख के रोटी का खाइ सकई। मनई के तन जब देइन प्रभु, दुनिया के दुख अकूत देइ, आ निर्बंसी होइ के झेल लेइ, मुला केहौ न अइसन पूत देइ। बेटवा जनमे सब गावई, बेटवा जनमे सब गावई, मर जात त हम गाई सोहर, अब हमरो जियब भवा दूभर, अब हमरो जियब भवा दूभर। जय राम जी।